हमार बड़की जिज्जी, देखती बाटू हो, केतना ठंडी लागत बा। अरे दादा रे दादा, तुषार परत बा, ऊ गलन होत बा हथवा गोड़वा में, ऊ ठंडी लागत बा। का बताई हमार बड़की जिज्जी, ठंडी से एकदम हालत खराब भइली बा। ए हमार बड़की जिज्जी, अइसन कुछ सुनउतू कि ठंडिया छोड़ के भागि जाती, नहीं त हमार बड़की जिज्जी कब तक हाथ गोड़ रजाई में डार के बैठी जाई। हाँ ललकी दखिनही, ई तो बात सही बा, ठंडिया बढ़ि गइल बा, दादा रे दादा, हाड़ गोड़ थर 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 कांपत बा। राजा जाड़ा लगे दबकाई लेता, राजा जाड़ा लगे दबकाई लेता। राजा जाड़ा लगे दबकाई लेता, राजा जाड़ा लगे दबकाई लेता। घर के भोजन राजा नीको न लागे, घर के भोजन राजा नीको न लागे। हाय, घर के भोजन राजा नीको न लागे, घर के भोजन राजा नीको न लागे। राजा होटल से पिज्जा मंगाई लेता, राजा होटल से पिज्जा मंगाई लेता। हाय, राजा होटल से पिज्जा मंगाई लेता, राजा होटल से पिज्जा मंगाई लेता। राजा जाड़ा लगे दबकाई लेता, राजा जाड़ा लगे दबकाई लेता। हाय, राजा जाड़ा लगे दबकाई लेता, राजा जाड़ा लगे दबकाई लेता। घर के पानी राजा नीको न लागे, घर के पानी राजा नीको न लागे। हाय, घर के पानी राजा नीको न लागे, घर के पानी राजा नीको न लागे। राजा फिल्टर के पानी मंगाई देता, राजा फिल्टर के पानी मंगाई देता। हाँ, राजा फिल्टर के पानी मंगाई देता, राजा फिल्टर के पानी मंगाई देता। राजा जाड़ा लगे दबकाई लेता, राजा जाड़ा लगे दबकाई लेता। हाँ, राजा जाड़ा लगे दबकाई लेता, राजा जाड़ा लगे दबकाई लेता। घर के बिरउआ राजा नीको न लागे, घर के बिरउआ राजा नीको न लागे। हाय, घर के बिरउआ राजा नीको न लागे, घर के बिरउआ राजा नीको न लागे। राजा बनारस के पनवा मंगाई देता, राजा बनारस के पनवा मंगाई देता। हाय, राजा बनारस के पनवा मंगाई देता, राजा बनारस के पनवा मंगाई देता। हो राजा जाड़ा लगे दबकाई लेता, हो राजा जाड़ा लगे दबकाई लेता। हो राजा जाड़ा लगे दबकाई लेता, राजा जाड़ा लगे दबकाई लेता। कोहो भतार काटिउ लोगन, बैठल बाटू एगो नहीं गावे, आ? कोहो भतार काटिउ लोगन, खनवा वनवा नाई बानी, आ? आ तिलक लड्डुआ के बानी? उठा कुलिन, जल्दी जल्दी चला, तिलक लड्डुआ बान्हि ल्या। ए बूढ़ा, बताई देत बाटी, या ठंडिया में अपन जान नाई गंवावे जाब, या ठंडिया में अपन जान नाई देब तिल के लड्डू के पीछे। आ कवन फायदा बा तिल के लड्डू बान्हले, जब एको चिरकुना चीखे के नाई मिली, कुल ते अपने बिटिया के गत्ते गत्ते पठवाई देबू। ए बड़की जिज्जी, हमहू नाई जाब भाई बान्हे, देखा एतनी बेरे ठंडी के मारे हालत ही खराब बाय, हम तो बिछौना पर से उतरब नाई। कोहो घुघुट्टा हो लोगन, भतार काटिउ ले ले, हलवाइन के बिटिया, भिखमंगन के बिटिया, आ? हमरे बिटिया के खिचड़ी पठवावे के बाय, त तिल के लड्डू नाई तहार लोगन से बन्हात बाय। उठिउ के भतार काटिउ झटा झट से बन्हलू कि नाई, नहीं त हमें जानती बाटू, तोहर लोगन के सास है सास, ससिया बंद कई देब तोहर लोगन के। ऐसा न जाने भतार काटिउ लोगन घुघुट्ट हो, सबका जियब नरक कई देब, दुश्वार कई देब, अगर हमरे बिटिया के खिचड़ी नाई पहुँचली त। कान खोली खोली सुन लियत जाया भतार काटिउ लोगन, अगर हमरे बिटिया के खिचड़ी नाई पहुँचली, अगर तिल के लड्डू नाई बन्हायल, त बताई देत बाटी, उहे अपन बोरा बिस्तर बांध लिहत जाया। हे देख ले, हमरे बिटिया के देख देख जरती रही है, बतावा ले, वह गो सरपसर हमरे बिटिया के नाई कुछ पहुँच पावत, यही खिचड़ी पे जाए पावल बहिनी कुछ, ते खिचड़ियो पे नरक कुल करे रही है। मने कोहो बूढ़ा, तुहे के हम मने करला कि तू अपने बिटिया के कुछ दे लिया ने, लेकिन तो देखा ठंडिया में हमनेन के मती परेशान करा, ठंडी लग जाई तो सुइया दवाई नाई करवावे भर के रहतू। हम नाई मनई बाटी, हमरे तो नाई ठंडी लागती बाय, आ तन्हन के ढेर ठंडी लागती बाय, तन्हन के ढेर ठंडी चापती बाय। ए बूढ़ा, पठवावे के बा ना, त तोहरे ठंडी का लागी? तू जवान भई हउ, जवान बिटिया के खिचड़ी पठवावे के खुशी में। हाँ, भतार काटियो नहीं त, हम जेतना बुढ़ात बाटी, जवान होत बाटी, आ तोन्हेन जवान होए होए बुढ़ाई गेल बाटा, तोन्हेन के त ठंडी चपबे करी। अरे ललकी दखिनाही, देखा कुलिन, देखा मोर भैया आइ गइने खिचड़ी लइके। अरे ए ललकी दखिनाही, देख ले रे, मोर भैया आइ गइने खिचड़ी लइके। का बताई बहिनी लोगन, एन्हिन नंगिन बाटिन, हमहू का नंगिन बनी एन्हिन के भाई बापे के सामने। आ जाए दा बहिनी, हाँ, एन्हिन बड़की रहे। का बाऊ, कैसे आवे के भयल? टेम्पू से आवे के भयल, टेम्पू से अइली है। उहा हमारी अम्मा सर सामान सहेज के देहला, कहला लइ जो अपने बहिनिया के खिचड़ी दया, तिहा हमारी अम्मा लइके अइली अपने बहिनिया खातिर खिचड़ी लइके। ठीक बा बाऊ, बैठा, पानी उनी पी ला, फिर ओकरे बाद चली जाए अपन। हे अम्मा, एतने नोखरे का हमार भैया आल बाटे, कैसे मने चली जइहें? जइहें इहाँ ना, ये दुइ चार दिन हमार भैया रहिहें। हाँ हमार भैया, तू रहिहा दुइ चार दिन, हम अपने भैया से तनी दुख सुख बतियाइब, आ चढ़ते घोड़ा भगावती हउ बूढ़ा। अरे हमार बहिनिया, चिंता मत करू, हम दुइ चार 10 दिन खातिर नाई आयल बाटी, रहब 5-6 महीना अपने बहिनिया के न, अपने बहिनिया के दुख सुख सुनब, ओकरे बाद हम जाब, समझली बहिनिया? का बताई रे ललकी दखिनाही, आज त हम एतना खुश होइ गइनी, एतना खुश होइ गइनी कि का बताई। अब हमार भैया रहिहें हमार एकेन, अब हमें कउनो चीज के कमी नाई लागी ललकी दखिनाही। अब हमार भैया जवन की आइ गइल बाटे, अरे हमें पता रहल हमार भैया अइहें जरूर खिचड़िया लइके, तिलक लड्डुआ बनवाई के अपने अम्मा से अपने बहिनिया खातिन। ते हमार बड़की जिज्जी, अब बैठल रहबू कि अपने भैया के पकड़ के भेंटबू अटबू, लइ जाबू पानी दाना देबू? अरे ललकी दखिनाही, काहे ना पानी दाना देब अपने भैया के? भला हे देख ले, नैहर के कुकुरो आइ जाने ते केतना आदर भाव मनई करन। आ त हमार भैया आयल बाटे, हमार कुल ठंडी वंडी छोड़ के भागी गई ललकी दखिनाही। अरे ललकी दखिनाही, मोके अपनी अखिया पे यकीन नाई होता बाई, मोर भैया आइ गइने है। कोहो भतार काटी लोगन, टंगरी पसारी पसारी बैठल रहबू, मोटकनवा का भाई आल बाटे, बैठे देबू कि नाई खटिया वटिया पे? अब एन्हे बहिनी चाहे तिल का लड्डू बान्हे आ चाहे नहीं बान्हे, हम तो इंतजाम कइ लेहनी। मोटकनवा का भैया लइके आयल बाटे तिल का लड्डू, उहे पठवाई देब अपने बिटिया के हन। भैया बिरनू हो बिरनू, केतना बताई दुखवा सतिया, भैया बिरनू हो बिरनू। का भयल ले मोर बहिनिया, कवन मेल का तोके यह दुख तकलीफ मिलत बाय? चिंता मत कर बहिनिया, अब तोर भैया आइ गल बाटे न, अब तोर भैया रहिहें, अब कुल दुख तकलीफ तोर काट के तबे तोर भैया यहाँ से जइहें। ई है घरवा के बूढ़ंची भैया बिरनू हो बिरनू, करैले बड़ी सतिया। रोज रोज मारे गारी आवैले भैया बिरनू हो बिरनू, खनवा ना पेट भरे खाए के ई देले भैया बिरनू हो बिरनू। चिंता मत कर मोर बहिनिया, अब की मैं आयल बाटो, अब की तोके अलग करवाई के तबे जाबो। हे देखी लिया, एतना बढ़िया हमार बहिनिया बाय, अकलौती हमार बहिन रहली हवे, एतने नाजुक से के पाले रहनी लाड प्यार से, आ यह हमरे बहिनिया के ऊपर एतना ही बुढ़िया सासती करैले। रहै दे बहिनिया, चिंता मत करू, अब ये बुढ़ंची के उल्टा दिन आइ गयल बाय। अब पहिले बतौले होती त हम पुलिस उलिस के साथे आयल होइत। चलो कउनो बात ही ना बहिनिया, अब की तोके खिचड़ी लइके आयल बाटी, अब तो हम यहीं रहब। अब बुढ़ंची के कुल जय दाँत लौकत बा, कुल झारवाइले पुलिसन से। अरे मोरे दादा रे दादा रे, मोरे बापा रे बापा, जतनी साँसत एन्हने तीनों मिलके हमार कनावैनी, और हम्मे देखा उल्टा कैसे अपने भाईबा से रोए रोए कहती बाय, कारण कह कह, जैसे लागत बाय दिन दुपहरिया रात एकरे ऊपर अत्याचार होला। और देख लू बहिनी लोगन, खटिया पे कैसे कुली बैठल रहनी है। ओहि रे मोरे मैया रे मैया, भाई बापेन से झूठा इल्जाम लगावती बाय। कोहो दखिन हो जिज्जी, बड़की जिज्जी त बड़ी नौटंकी बाज हइन। देखती बाटू आज अपने भैया के पवले के खुशी में केतना पगलाई गइल बाटिन। का करबू ललका बहिनी, बड़की जिज्जी बड़े दिन के बाद अपने भैया से मिलती भेटाती बाटिन, बड़ा भावुक होई गइनिन। तबे बड़की जिज्जी अपने आप के कंट्रोल नाई कर पावती है ललका बहिनी। कोहो हमार भैया, तोहर लोगन के हमार याद नाई आवत रहल है, कहियो हमार खोज खबर नाई तोहर लोगन लेता। अरे हमार बहिनिया, तोर बड़ी याद आवैले, घर में रोज एक दाई तोर बखान होला। आ घरा में सब ठीक बा? अम्मा बाऊ कैसे बाटे? अब भौजी हमार कैसे बा, हमार भतीजवा कैसे बाटे, भतीजिया कैसे बाटिन, सब ठीक बा, कुशल मंगल न हमरे नैहरवा में? हाँ रे बहिनिया, सब ठीक ठाक बाय। आ ठीक ठाक नाई सब होत त कैसे हम तुहे खिचड़ी लइके आयल होइत? अच्छा चलो बहिनिया, यही खड़े खड़े दुआरिये पे कुल बात कइ लेबी। चलु आओ घरा में, अब रहब हम, अब बतियाए आराम से बैठ के, अब गप्पा सप्पा लड़ाए, अब अपन मुँह चटकोर कइले, दुखी मती हो। अब तो तोर भैया आयल बाटे, अब काहे उदास बाटी? ए ललकी दखिनाही, चला त कुलिन गरम गरम पकौड़ी छाना, आ गरम चाय बनावा हमरे भैया खातिर। ठंडी में इतने दूर से आयल बाटे हमार भैया, देखा कुलिन खिचड़ी लेके आयल बाटे, तो नोहन के तिलक लड्डुआ का कठी देबे। ठीक बा हमार बड़की जीजी, तोहरे भैया थोड़ी न बाटे, आ हमनोहन का त भैया बाटे, इतना त हमनोहन का फर्ज बनाला। चला आवा ललका बहिनी, जल्दी जल्दी हाथ पात लगाई के बनाई लिहल जाई। ए बूढ़ा, अब संभर के रहे, हमार भैया आई गइने, अब नाई कुछ कही के निकरी पैबू। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।